मोखन, ए मोखन। अरे साहेब, आइ गए तू तो बड़ा दिन बाद आई है। बैठे साहेब, बैठे, बैठे। बहुत दिन त होइन गया है हिये। जूस पीबे, कोल्ड ड्रिंक पीबे? अरे यार, कोल्ड ड्रिंक पियावा ना। अच्छा, ई बताओ, तू कांचे गिलास में पीबे कि स्टील वाले में? कांचे वाले में पियाइ दे। कांचे वाले में, अच्छा, जौन डिजाइन वाला रहत है, ओहमे पीबे कि सादा गिलास में? अरे, जब पियौते है, डिजाइन वाले में पियावा। डिजाइन में कवन डिजाइन, सिंपल में कि फूल वाली? अरे, जब पियौते है, फूल वाली में पियावा ना। अच्छा, चमेली के फूले वाले में कि गुलाब वाले फूले में? अबे साले। गुलाब फूल जौन में रहा है। अच्छा, ठीक बा साहेब, रुका, हम मंगावत ही ना। हाँ, ठीक, मंगावा। सुनत हू हो, देखा घरा में गुलाब फूल वाला गिलास बाटे का घरा में? घरे में एक्कौ गिलास नाइन गुलाब फूल वाली। देखा साहेब, गुलाब फूले वाले एक्कौ इहाँ गिलास नाई बाटे हमरे घरे में, जाना। हाँ। और अगर तोहका गुलाब फूले वाले हम गिलास में ना देबे कोल्ड ड्रिंक, तोहका बिल्कुल पिए मजा ना आए। एक काम करा साहेब, तू चला जाए अब।